कबे? हे ससुर, नहीं कि ये बलाई का आदमी क्या सोचत, हाँ? आज सोचत यही है। हाँ। जौन आज राम किशोरी बैठ के जाए। राम किशोरी के? हाँ। जाबे का? अरे भाई, जाब ना, देखत अब अहिने से तैयार है। नेवतवा दीन है, झुटाइन चला जाबे। नाहीं, नाहीं, नेवता देहे हैं। हमरे खुइया दीन है। चलबे? ये पहिर चलबो करब। अच्छा, हम यही सोचत रहे यार। हाँ? आज बरतिये चलते हैं, 50-60 लाख रुपये पाई जाए गिरे, मजा आ जाए। 50-60 लाख रुपये? हाँ। देखा भाई, हाँ। ओमे से आधा पैसा हमार रहे। घंटा दे भाई, या बता, पहले करिए करिए खा ले, एकदम मस्त घर बनाओ, एक ठे मेहरारू लाओ, जुआन एकदम टाप के। टाप के रहे? और क्या? हम आओ जाओ, दोनों जने साथ में लाए हुए। कहाँ तेरे पास पैसवा है? देबे ना का? घंटा दे। ओका हम थान हम ले जाके जमा कर दे पैसवा है। तोरे अम्मी कसम बा, तो थान हम जमा कर। वाह, अम्मी कसम ले जा। चलो, पर तू चल जाना। हाँ। फोन कर दे हमरे लगे। पैसा एको न दे, पहले इहो बता देते हैं। पैसा न देबे? हाँ। खियउबे तो साथ हो रहा तोरे। घंटा खियाओ। पीछो पीछो के रहा देवा करे। कुछ ना रहा दे। अरे नौकरी धैला घर पोछ पोछ लगाओ कम से कम। बैगन। पोछा लगाया, 5000 रुपये महीना दे। हाँ, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। चलो ठीक है फिर। जाता ही घरे फिर, फोन के बुलाया, फिर जाए लागे बरतिये। चला ठीक है, जा तू घरे। जाई? जाते हैं ना? मगर बरात लिया जरूर चले। हाँ, जा। जाता ही। ये हैं, पैसा गिरे पाउब हम, आ इनका आधा दे, घंटा दे। चलते पैसा पाउब, मस्त गाड़ी खरीदब, थार ओर लेके आराम से उड़ब, पूरा कुर्मियाने में हमार एकदम ऊंची ऊ रहे। का कहत हन पहचान। आ लड़की जाने लड़की बियाह कराउब एकदम टाप के रहा, जवन हमरे साथे बैठ के दारू गांजा सब पिए। ए काका आवत हैं। का हो काका, कहाँ जात हा डिब्बा उब्बा लइके? कहाँ जात ही? तोका देखात ना बे, तोरे मौसियाने जात ही। का यार काका, बार बार मजाक करत है, तोसी इतना प्यार से पूछत है, बताए नहीं पावत है। तो जानते हा बेटवा, डिब्बा लेहे ही हाथे में, कहाँ गए रहे? लैट्रिन करे गए रहे। ये पहले न बताए दे होता, जाते है लैट्रिन करे। का करे, बहसिए करत है। बहुत पागल इंसान है तू यार। अच्छा चला ठीक है, हम जाते ही घरे। हाँ, हाँ, जा, जा घरे। आ, यह पता ना कान कहाँ से आई, यहीं पूछे का हो काका, कहाँ जात है? बताए ना पावत हैं। कहत हैं जाते तोहरे मौसियाने, मौसियाने जात हैं। बुढ़ापा होई के शर्म नहीं लागत है, सारे छिनराई करत है। बाबू, हे बाबू, उठबे? हाँ, उठबा। सोवत हा का? का करी? और का हाल चाल है? पढ़ाई लिखाई तोर कैसे सब ठीक है बाबू, पढ़ाई लिखाई चलता है। जानता है बाबू? का बा बेटवा? 8-10 फार्म भर चुका ही। बस ये नौकरी के इंतजार है बस। मिल जाए नौकरी के ठीक है जाता है। मिले का है ना बेटवा, अब ढंग से पढ़े लिखे होबे मिलबे करे। पढ़े ही बाबू मन लगाई के। मिल जाए नौकरी, आशा है हमें, तोके बतावा आशा है कि नहीं? आशा था भैया बेटवा, बिना आशा तोरे पीछे इतना रुपये बर्बाद करता ही फूकता ही। सही कहा था बाबू, बिना आशा को अपने बेटों के पीछे थोड़ी ना पैसे बर्बाद करे। वही तो बेटवा। बाबू, का बा? हमारे भूख लगा जाता है, खाना खाई अब। ठीक है, जा। जाई? बेटवा पढ़ाई लिखाई इतना कहा था बाबू, 8-10 फार्म डाले ही, परीक्षा दे दीन है, अब नौकरिया मिल जात, रच के आराम हो जात, हम बुढ़ाई दे, कौनो सहारा बा ना, कई दिन चलब, कई दिन ना। चली देखी रच के काम धंधा कौनो। ए भैया, ये सुना। का भा पुलिस वाले? हम बोले हम डाकिया है। डाकिया है, बोला। कहा तो मोतीलाल घर कौन है? ये अलीपुर गाँव है ने? हाँ, अलीपुर है। मोतीलाल से का काम बा, का पहले बताओ। हाँ, वहाँ बतावा तू। नहीं ना बता, पहले तू एक बताओ, का करे गया था हमको? तो बेटवा का है भाई, नौकरी। नौकरी आया है? हाँ। देखी। दिखाओ, न बताओ पहले तू। यार, हमका बिना देखावे कैसे जाबे उनकरे घर? अच्छा ला देख, हम बताओ, जल्दी बताओ, देख, हम कहीं गाँव में जाए चाहे। हाँ, देखा तो। अरे यार, ये तो कोई पुलिस वाला नौकरी है। हाँ। एक काम करबे, जौन 1500 लेके होई, ले ले, एक फाड़ के बहाई दे। नाही, ओकर बाप बहुत गरीब है, बहुत मेहनत करके ओकर पढ़ाए बा। हम जानते हैं यार, ओकर बाप खूब मेहनत करे है ओकर पढ़ावे लिखावे में। मगर हम ई नाहीं चाहित कि हमरे गाँव के लड़कन सब सरकारी नौकरी पावें। तोका एक चीज बताई? बतावा। 50,000 देते, एक फाड़ बहावा। नाही यार। बहाए दे यार। हाँ। 1 लाख ले ले। तब तो बहाओ यार, तू पर्चिया दे, इधर दूसरा से पूछ ले, ठीक है? इतना तहार तनख्वाह ना होए, देत रहे, ले ले। नाही, मेहनत के कमाई, चला। मेहनत कमात हूँ। ओकर बेटवा यार नौकरी पाई गया। अब हमरे घरे बाबू हमरे कहिहैं, "फलाना के तो बेटवा नौकरी पाई गया, तू तो कहत रहे जा बेटवा पढ़ आवा, तब तक जात रहा अरहरे में लुकात रहा, ऊखी में लुकात रहा।" आज त हमार पिलैया होए, हम जान गए हैं। चली घरे देखी। ए चाचा, ए। का बा हो? मुट्ठी लाल घर कौन है? तू तो पछवा छोड़ दे यार उनका घर। चलते दिखाई देते हैं। अरे हमार मित्र हैं यार, चला यार चलते हैं। आवा। चला। रोका, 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 ई घर है, रोका। ये है? हाँ, रोका, रोका। हाथ ना यहाँ क्यों? हाथ ना यहाँ का, कहाँ बाटे? अच्छा, वहाँ लेटा है। साइकिल वहीं लेते चली। हाँ, आवा, आवा। ये है। ठीक है। बड़ी के साइकिल की। ए मुत्तीलाल, मुत्तीलाल। हाँ भाई, बड़े दिन बाद देखा ना यार, बैठे आवा। अरे बैठा था यार, तोरे खियाँ केहू आई है। हाँ। बैठे, बैठे, बैठे। साहब ना आवे हमारे पास बैठे के। ला, तोहे बेटवा का आई है कुछ। हाँ, पैसा निकाला, हम चली। कै रुपये भाई? दे 100-200। चला ठीक है, आओ चलते हैं। जय राम। बता दे, बहुत धन्यवाद। ये तो बहुत दिन बाद देखा ना यार गजोधर भाई। अरे भाई, ये काम करत रहे घर है। ये डाकिया आयन, पूछेन, "मुत्तीलाल भाई घर कौन आए?" हम कहे, "वो तो हमार मित्र हैं, लिया चलते ही दिखाई घर।" बहुत अच्छा। तब लिया चला है। लागत है बेटौना हमार पढ़त रहन है। पेपर में बहुत दिन है, मजे के नौकरी के फार्म डाल, जनता ही है, बहुत पढ़ावत लिखावत है। हाँ, तू जानते हो। हाँ, हमका लागत है ओकर नौकरी ओकरिया है, काहे के देखते हम पढ़ा लिखा ही नहीं। हाँ, देखा, बतावा। अरे मुत्तीलाल भाई, ये तोहार बेटौना पुलिस की नौकरी पाई गया है। का बात करता है? हाँ, लइया मिठाई खियावा। मिठाई अब का बताए तोसे गजोधर भाई, वही बेटवा हमार अब आए, वे कता कान निकाल के कहे खाना खा जाती, पता ना कहाँ जाए, लड़के लफाड़ी जनता ही है। अब वहीं आए, मिठाई मंगा के रख रहा, संझा को घूमत घूमत हमारे दुआरे आया चाहे जैसे। चला ठीक है, हम आओ पर हमका मिठाई खियाया। चलते गजोधर भैया। ठीक है। ठीक बा? जय राम जी की, हाँ? ठीक है। ठीक है। ठीक, ठीक। बेटवा के हमरे अब नौकरी लग गई, जौने चीज के इंतजार रहा पूरा होइ गया है। चलिए अब देखी बेटवा कहाँ, बेटवा खुशखबरी दे, अपने बताई अब।